हमार जानेमन, हमार डार्लिंग, हमार माय डियर, छोड़ दियो, छोड़ दियो, तुमका न मारब, कुछ न कहबै आज के बाद। हमार फुलझड़ी, हमार फूल देवी, हमार फूल दुलारी, छोड़ दियो, हमार सोना बाबू, छोड़ दियो। हे भगवान, हमार बेटवा मारे चला रहा, उल्टा अपने मार खाए लागी दून्हौ। नहीं, नहीं कहिया, हैं? वो बूढ़ा के चलते हमका मारे आए हज्जा कटाऊ, हैं? बूढ़ा के साथे तोहारी जिंदगी पार होई कि हमरे साथे पार होई? माफ कर दे हमका कलुआ के महतारी, तोहरे साथे जिंदगी पार होई। अब बोल के एक शब्द अब देखाया, बूढ़ा के बदौलत मारे हाथ उठाए चले तो हमसे नीक ना होई, समझ लिहा। नहीं, नहीं, अब हम बिल्कुल न मारब, ना कुछ न कहबै कुछ। काया करत जाती छोटकी मंझली, शरम नहीं आवत है? अपने अपने मनसवन का मारी रही। वाह, आइ गई, आइ गई वकालत करे बड़की जिज्जी, आइ गई। यही तो मोटका ना समझाए बुझाए के पट्टी पढ़ाए के कान भर के हमरे मनसवन का, दून्हन का, छोटकी के मनसवन का, मंझली के मनसवा का भेजिन न है। सबसे मेन मुखिया ती घर मा यही ने पट्टी पढ़ावे वाली, कान भरे वाली। बता, बड़की जिज्जी कहिनी है? हाँ बड़की भौजी, कैसे रहे कि खाना नहीं पूछिन तो हम तउआ में चले अन्न हमारे अम्मा का खाना नहीं पूछे रहा जौन। हमका पता रही कि तुम्हारी अम्मा तुम्हारे तक का खबर न पहुँचइहैं, वही के पहिले न बड़की जिज्जी पहुँचाए दिया है। ई तो हमेशा हमसे जलती नहीं है। ए नाही भाई छोटकी मंझली, ऐसा कुछ बात नहीं ने, लेकिन गुस्सा आई तो हम देवरवन का बोलाए के कहि दीना है। लेकिन हियाँ तो उल्टे हुए लाग है। हम तो सोचे ना दुइ दुइ झापड़ लगइहैं तो तई सुध पर जइहै तुम पंचे। अने बात तो वहाँ बे बड़की जिज्जी, दुइ दुइ झापड़ लगवावे भेजे रहे ना।